दिने में लूट लेहेन हमें। जहाँ मिल जइहैं, वहीं मन के माटी देब। अरे राम हो, अरे राम हो। बाबू। हाँ भैया। घर त बड़वार देखाता है, कहता चला जात ही माजे नहीं, सब एक लूटा जा बाजार। देखात तो बा सार बड़वार मनई हो। हाँ, 100 ग्राम, 50 लगाई का? 100-50 ग्राम बेचत बेचत यही लाग गए थकाई। हाँ। चला हो सके देखा सब बिचाई जाए। चला देखी सारे के। हाँ। चला। रुक गए, पहले चेंज करे। ठीक है अब? हाँ, ठीक है। एक बाबू। मुन्न मारे रहा, ज्यादा हुआँ बोले जिन। ठीक है। बोला, बतलाए ली। हाँ। चली? चला, चला। जय हो बाबा काल भैरव। कहत ही। हाँ बाबू। कंठी जनेऊ पहिरे बा। हाँ। हमका लागत पंडिते आ सार। हाँ, पंडिते आ, चलो। बोला जिन तू कुछ। हाँ? आवा। तो आपे बतलाएंगे, हाँ? हाँ, हाँ। महाराज, पलागी, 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 महाराज, पलागी। खुश रहा, खुश रहा भैया। के आया हो, कहाँ से आवत आहा? अरे महाराज, हमका चिन्हत नहीं ना, हम आपके रिश्तेदारी से आवत। अमेठी से आवत आहा का? अरे गजबे जाने महाराज, बड़े ज्ञानी पुरुष हा। विचारत उचारत हा का, अमेठी से आवत ही। खास अमेठी से आवत आहा, कतो दहिने बाएं से? नाही महाराज, खास अमेठी से नहीं आवत ही। अमेठी के दहिनी कइती गौना नहीं ने? अमेठी के दहिनी कइती। हाँ, हाँ। वही गौना से आवत। कहो। हाँ महाराज। आ है तो हमरो रिश्तेदारी, ससुरार यह है। हाँ, हाँ। लेकिन बाईं तरफ है। अरे तो समझा नहीं आप का? अरे जे यहर से जाबे अमेठी। हाँ, हाँ। तो बाएं आपका ससुरारी है। हाँ। और वहर से जब अउब्या, तो दहिने है। अच्छा। आपके ससुरारिया तो आवत है। हाँ, ऐसे। धन है महाराज, इतना पढ़ा लिखा होइ के अनाड़ी वाली बात करत है। आहो पड़ाइन, ए पड़ाइन, देखा तोहरे केहू नैहरे से आया है, पानी उनी पिए के लावा। के आ हो? अरे चड्ढी बुआ पलागी, पलागी, चड्ढी बुआ पलागी। बना रहा बेटवा, बना रहा, बना रहा। गजब मोटानू बुआ, गजब मोटानू बुआ। का हो? हाँ महाराज। ई कौन बदतमीजी आटे तोहार, चड्ढी बुआ, चड्ढी बुआ? एका ना जनबा महाराज, चड्ढी बुआ हमरे। ये जब बचपन में छोट के रही ना, तो ये चड्ढिया पहिर के पूरे गौना में टहरे। तो सब लड़के इनका चड्ढी बुआ, चड्ढी बुआ, चड्ढी बुआ लागे ना हमारे। अच्छा। और वो चड्ढिया काका वाली पहिरे, पटरवा वाली। हाँ, पहले पटरे को होती रही चड्ढी। बड़ी के चड्ढी पहिर के बुआ, तो चड्ढी पहिर के फूल खिलाए, चड्ढी पहिर के बुआ, बुआ हमरे चड्ढी, चड्ढी। तो सब इनका चड्ढी बुआ, चड्ढी। का हो पड़ाइन? बतावा। ई जौन बतिया कहत बा सही आटे? कहत तो है ठीक है दोना काढ़ू, लेकिन वो एक्के दाएं बाबू के चड्ढी पहिरे रहे हैं, लेकिन हम इनका का जानी, ए हमका कब चड्ढी पहिरे देखे? बुआ, कहाँ तो सब लंबरदार, हम सब मच्छर माछी, कहाँ हमका चिन्हबू बुआ? बड़ मनई वैसे छोट मनई नहीं चिन्हतन बुआ। कौनो गलती हो तो माफ किहो। अच्छा, ई सब काम छोड़ा। हाँ गुरु। अब ई बतावा कौने काम से आए बाटे? अच्छा गुरु। हाँ। जानता है गुरु, बेटौना के हमरे एडमिशन करावे के। हाँ। प्रयागराज 10,000 रुपये किताब कापी एडमिशन के बाद पैसा नाइन महाराज, चार ठे भैंस जियाए है, वो गेहूं यहाँ 5 किलो लेहे, तो आपके ससुररिया वाले मालकिन हमरे कहे कि लइ जा महाराज की तबियत तो बहुत बड़ बनाई है महाराज। तोरे लगे तो चड्ढी गड्ढी सब भगवान दे यार, तोका कौनो चीज की कमी नहीं। एक हियाना हमारे लइ लेते, लइ जाए भैया, बिहान लास्ट डेट है महाराज, बिहान के बाद भैया के एडमिशन ना होए। का हो? हाँ महाराज। और तो सब समझ में आए। अच्छा गुरु। लेकिन ई चड्ढी और गड्डी का बाटे? का गुरु, चड्ढी गड्डी नहीं समझे? अरे बुआ हमरे साक्षात लक्ष्मी, चड्ढी बुआ। हाँ। और गड्डी भगवान देत हैं। हाँ। इतनी बड़ी महल बनवाए लेहे हैं बिना गड्डी का? अरे बहुत आशा से आए कि हमका गांव एरिया वाले सब कहेन कि जा महाराज के तुरंत घिउ ले लेइहैं, तुरंत नगद पैसा देइहैं कि। बाबू, हाँ। अब सामने रोवा गावा ना। देखा था भैंसी के देसी घी ली नहीं, कतो बेचब सारे पैसा मिले। तोहका रोकेस ना कि ज्यादा बोलू जिन। अरे चल अब भैंस चराउब तोरे सथवा, अबकी एडमिशन न होए, अगली साल कराउब। तोहका हम रोके होई ना कि बोला जिन। केकरे दुआरे आई जानते हैं? हमका बाबू। राजा के दुआरे आई, तोहार स्कूल ना आई, हमारा समाज अलग है, सोसाइटी है। तोहार बेइज्जती हमका लेकिन बर्दाश्त ना है। बेइज्जती के ऐसी तैसी में, तोहार पढ़ब ससुर जरूरी बा, बेइज्जती जरूर। राजा महाराजा के दुआरे आए, बिना घियना के पैसा दे देइहैं बाबू साहेब। बहुत बड़ मनई मने, अरे अपने गांव के मानदानी है रे, ते चिन्हत नहीं ना? तोहार पूरी पढ़ाई खर्चा ले ले महाराज अपने जिम्मे, ओमन का मनई है, हमरी के नहीं भीखमंगा तोड़ी के हैं ससुर। तो कहे लौंडी लौंडा ये है कि आज बोल के सारा सिस्टम खराब कर। तोहका सौ दाएं रोके सब। केतना बा घियना, कै रुपया किलो है? घियना महाराज 5 किलो है। हे ले रे, देखा, घियना शुद्ध भैंसी के गुरु। तो ओमा कौनो दगल फसल नहीं ना। अरे लावा देखी तो। अरे देखा, शुद्ध एकदम, एक नंबर। मुर्रा भैंसी के, मुर्रा भैंसी गुरु, देसी के ना हो। पढ़ाइन? घिउ तो एकदम लल्लन टाप है। घिउ बहुत बढ़िया है, ओरिजिनल घिउ है। हाँ। का तो घियना तोहार ठीक है। हाँ गुरु। अब एके भाव वो बतावा, का भाव देब्या? अब तो मानदानी है हमरे, का तोहका हम रेट बताई। हाँ। घियना तो बहुत कीमत का बा, केवल 7000 रुपया, 7000 रुपया दे दे बस। है ना ले। पढ़ाइन? बुआ। ले लगी हो। ले जा बुआ। अब 7000 देब्या, तो 3000 चलते हैं कतौ कर्जा काढ़। भाई, ये अपने एडमिशन का आज वो लास्ट डेट है। नहीं भाई, ये अबकी साल हमरे पढ़ाई? अबे 3000 कर्जो काढ़े पड़े। कपड़वा महकत है। का तय पढ़ाइन? बतावा। ई घी ले जा, खाली कइ ले केथो बर्तनी में। अच्छा। और डिब्बा लेता हुआ दे दिया। नहीं महाराज, डब्बा जिन खाली करावा। अरे सरबस तोहका दे दीन, डिब्बो बरे सारे के सब। और डिब्बो लेके जाब कहाँ पे, चलते हम कर्जा काढ़े का हमका ना 3000 रुपये। बस एक आप हमका पैसा दे दे, डब्बा हम आओ फिर ले जाब गुरु, फिर आपका घिउ देब ले आई तू। हमरे गांव के दामाद है, हमारे डिब्बो बरे नहीं अकाज है, हमका पैसवा बरे अकाज है मेन चीज। पैसवा मिल जाए तो हमरे भैया के एडमिशनवा हो जाए। हमका डब्बा ना चाहिए गुरु, हम बहुत आशा से दरबार में आए महाराज। पैसो देत है तोका, घियना क पैसो मिले भाई। ए, जानता है? हाँ। 7000 रुपये का घी के और 3000 एक और दे दिया। ए, रोवत रोवत चिल्लाता है, देखा ये हमरे नैहर से आया है, कम चीन्हत है ये। ले जाइए अपने बेटवा करावे एडमिशन। नहीं, कहाँ जाए भाई, कर जाए रे। तू ले जा घियना रखा, हम इनका 10,000 रुपया दे देते हैं। हे महाराज, हम 3000 फ्री के न लेब। आप बाभन है, मानदानी है, कौने नरक में ठिकाना लागे? यार आप 10,000 देहा, भैया का अपने हम प्रयागराज के बस पकड़ाए और 3 किलो घी बे घरे रखब। हम संझा के पहले पहले आपके 3 किलो घी दे जा और तब एक आध डब्बा ले जा। हमका बुआ कसम आ। ठीक है, लइ जा तू लड़को के एडमिशन करावा, बाद में लेके आके देहा। धन्य है महाराज, धन्य है। तोहरी के देवता धरती पर आई है तो धरती कबो पाप न होई। तोहरी के देवता चाही। धन्य है महाराज। दे दे हो, हमार कसम खात बा। ला पैसा, जा पहले लड़किया के अपने एडमिशन करावा। अच्छा महाराज। ओकरे बाद, बाद में घिउ सिउ देहा देखे। नहीं, संझा तक महाराज। हाँ, लड़कियो के एडमिशन करा लिया। संझा तक। प्रणाम महाराज। चड्ढी बुआ, पलागी। खुशी रहा बेटवा, खुशी रहा। गोड़ धर, गोड़ धर। खुश रहा। अरे, भगवान सुन लेहन। पैसा जोगाइ के धरे। अरे नहीं भैया, दे देब, लग जाइए। हम कह रहे हैं। चल बेटवा। अच्छा, जा। जाते, संझा तक आवत है गुरु हम। जा, कौनो चिंता जिन करे, जा बताया। जात है महाराज। का तही पढ़ाई? का कहे? पतोहिया के बोलउतू। हाँ। और आज एक पूड़ी बनवा देतू। इहे मन हमरा कहत बा। ए दुल्हन, ए दुल्हन। का है? देखा बाबू का कहत हैं तोहरे। का है बाबू? आज एक दुल्हन घिउ खरीदे। अच्छा, अच्छा। अरे घियना का आज बनाइ देतू पूड़ी। ठीक है। अरे बाबू, हेमे तो बालू भरा बाटे। का? अरे राम, तो ये तो लूट लेहन हन। तोहन कहूँ नैहरे से आए बाटे, मार एकदम, कहाँ गवा हूँ? जहाँ मिली है, वहीं इनके माटी रह ले, भगवती गाड़न के। पूरा दुनिया गोल है, चाहे जहाँ रहबे, हम हेर लेब तोका, छोड़ब न। मारिस एकदम लूट लइ गई तो। लइ गए हैं। अरे राम। बेटा, इनहु कहत रहे, हमरे नैहरे के आटे भाई, इनहु कला बाढ़ी है। अरे राम। मारिस एकदम, क्या बताई? अरे राम, दिने में लूट लेन हम। जहाँ मिल जाइए, वहीं मन के माटी देब। अरे राम हो, अरे राम हो। ले बेटवा। गजब बाबू। हाँ। 10,000 में बेच लिया 100 ग्राम घिउ। गजब। अब चाब के खाओ बकरा। अरे खाओ। हाँ, मुँह बोर के दारू पियो। और का? देखा था? बड़ी कड़ी कड़ी नोटिया है। जाने? हाँ। महाराज कहे, दुनिया गोल है, दुनिया लेडीज है, दुनिया लंबी है। हाँ। हम तू लंबा होई। ए, देखा इतना बड़ा है। हाँ, महाराज हेरे न पइहें कौनी दुनिया में गए। न पइहें अब हेरे। हाँ। हाँ। समझे? बाबू, आज इतना खुशी आई, एकदम गाना गावे के मन कहत। गाओ, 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 तोरे बात। जैसे चुए महुआ राजा, चुए मोर जवानी।